प्रस्तुत है एक नई अवधी कविता, जिसका शीर्षक है फिर जाड़ बिढ़ौना आय गवा। सुनिएगा। जब भई दियाली भे डिठून कतकी सब कोऊ नहाय गवा, और जब कुहिरा परे लाग कच के चौगिरदा बादर छाय गवा। जब हैंड पंप का ताजा पानी मिनटन मा ठंडाय गवा, और तब मनई सब चिल्लाए लाग फिर जाड़ बिढ़ौना आय गवा। सबकी रजाई कम्मर निकरे, स्वेटर दस्ताना गुलू बंद। सबकी रजाई कम्मर निकरे, स्वेटर दस्ताना गुलू बंद, और तन पर जब पानी नहीं परा गंधाए लाग तब फूलचंद। ई कपड़ा जौन पहिर लीन्हेन, वो हफ्तन तक ना धोवा गा, लेकिन जब वही का धोवा गा, मोंगरिन ते मैल छुटावा गा। चारिउ कइती थू थू सुनिके इनते परिवार रिसाए गवा। तब मनई सब चिल्लाए लाग फिर जाड़ बिढ़ौना आय गवा। कुछ दांते आपन किटकिटाए, कुछ दांते आपन किटकिटाए, कुछ करे आरती बिन नहाए। ब्वाले कुछ औरे कुछ निकरे, कोऊ खांसे कोऊ छिकरे। और दिन छ्वाट भवा लंबी राती, ठिठुरे अंगुरी कांपे छाती। कोऊ साँड़न का ताकि रहा, कोऊ रजाई ते झांकि रहा। और जैसी देखो सब सनासन, लागे सब कोऊ बिलाए गवा। तब मनई सब चिल्लाए लाग फिर जाड़ बिढ़ौना आय गवा। अगला बंद देखिएगा कि कुछ जाड़ू जाड़ू चिल्लाए लाग, कुछ पानी गरम नहाए लाग, और कुछ महुआ वाली शुरू करेन, कुछ देसी अंडा खाए लाग। कुछ मनई आगी के अंगार खटिया के नीचे धरे लाग, और पूरा बिछाई के पैरा के परिवार सहित कुछ परे लाग। आगी ते सब लपिटाए लाग, पानी ते जीव थर्राए गवा, और तब मनई सब चिल्लाए लाग फिर जाड़ बिढ़ौना आय गवा। और अंतिम बंद देखिएगा कि कुछ मनई तपता बार दीन, कुछ मनई तपता बार दीन, बैठे का बोरिया डार दीन, और गुड्डू और राम बहादुर फिर सेती मा चैला फार दीन। मनइन का मजमा जुड़े लाग गौरव शुक्ला के दरवाजे, और सारी जवारी के समाचार फिर मिले लाग ताजे ताजे। कुछ गाड़े हवैं सकरकंदे, कुछ गाड़े हवैं सकरकंदे, कुछ खोद खोद द्याखे आलू, और खाली निमकू लाए हवैं जी मनई हवैं बड़े चालू। बातन मा लेकिन ध्यान रहा, बातन मा लेकिन ध्यान रहा, सब आलू कुकुर खाए गवा। तब मनई सब चिल्लाए लाग फिर जाड़ बिढ़ौना आय गवा। बहुत बहुत धन्यवाद।